ये पूरा डाकुओं का इलाका है, चम्बल घाटी। यहाँ पे सिर्फ डाकुओं का राज चलता है। बस, बस। ये सब दिखाई दे रही हैं, ये सब बस्तियाँ डाकुओं के कहर से त्रस्त हैं, त्रस्त हैं। चलिए, हम आपको मिलाते हैं इस डाकू के सरदार डाकू से और आप रूबरू करवाते हैं। ये हैं डाकू के सरदार, डाकू चंबल सिंह। चंबल सिंह? हाँ सरदार। हमका लागत है आजकल हमार सबका खौफ कम होइ गया है का एरिया में? काहे सरदार, कम काहे होइ है? अरे लूटपाट करा, ई जौन झुग्गी देखात है, एका कम से कम एका बनवा के लेवा जाए। हाँ सरदार, चली कतौ लूटा जाए, सरदार, फिर बारिश में तो यार इहो चुए लागत है। हाँ, तो वही तो ई बात कहत ही, एका कम से कम पैसवा लूट के लावा, गहना गीठी बेच बाच के एका बनवावा, नहीं तो अबकी बारिश में कहाँ रहवा जाए? बात तो सही है सरदार, चला कतौ लूटा जाए फिर। हाँ, हाँ, बिल्कुल। चला जाए फिर। हाँ। चली आज एकदम नदी किनारे कही थी का? हाँ, चला, ई पूरा ई चम्बल एरिया हमार है, केहू समझ ला, तोका कुछ कह दे ना, तो सरदार डाकू चंबल सिंह का इलाका छोड़िए है ना। चला सरदार के उठावा फिर हो चली। दूर दूर तक कौनो इलाका में अगर लड़के रोवत हैं ना, तो उनका माई बाप कहा थे कि बेटवा चुप होइ जा, नाहीं तो डाकू चंबल सिंह आ जी। चला सरदार जी। हाँ, चला। आवा। अभी आगे कहले नहीं, कौनो चाप नहीं हमका। आवा सरदार, आगे आवा, चला। चला सरदार, इधर चली। हाँ, चला। कौनो झुग्गी उग्गी में लूटा जाए, चला। चला, पहले अपने झुग्गी कहती देख के आई, कौनो दुखी तो ना आया है? हाँ, हाँ, बिल्कुल, चला, चला, देख के आवा, चला। चला, देख के आवा। बहुत दिन होइ गया, झुग्गी में यार, देख लेवा जाए, चला। नहीं, नहीं, नजर से पूरा एकदम ख्याल रखा करा। हाँ हो। चला, आवा, चली। पूरा चम्बल हमारा इलाका है, देख ला। सरदार, ई जितना झुग्गी दिखात है सब आपे क्या? हाँ, सरदार, जितना दिखात है। अरे यार, सरदार बहुत बनाया है यार। बहुत, बहुत ज्यादा। हाँ भाई, सरदार जी, नमस्कार, नमस्कार। और काका? हाँ, ठीक है। कोई दिक्कत तो नहीं है सरदार के रहने से? चकापुक है। एकदम ठीक ठाक है ना? चकापुक है। सरदार हमरे बहुत दिल के बहुत बड़ा आदमी है। अच्छा, हम तो कहो ना, सरदार जी सरदार होते हैं। हाँ। आवा काका, चला नगर घूम के आई। हाँ, सरदार, राम राम। राम राम, राम राम, राम राम। और कौनो दिक्कत तो ना है सरदार के इलाका में? एकदम बढ़िया। चला आवा सरदार, आज घूमे चलता है, छुट्टी कह दी। कोई कमी नहीं है, ना कोई। और भैया, सरदार के रहने से कौनो दिक्कत तो ना है झुग्गी में? कौनो दिक्कत नहीं। कौनो दिक्कत है, तुरंत बताया सरदार के। अरे माई बाप, माई बाप, माई बाप। क्या हुआ? क्या हुआ भैया? कुछ ना, एकदम ठीक ठाक है। और ठीक है? एकदम, एकदम, एकदम। हाँ, मजे में एकदम? एकदम, एकदम। अरे भैया, झुग्गी में कौनो दिक्कत तो ना है? कौनो दिक्कत ना है, एकदम ठीक ठाक है एकदम। सरदार हमारे बहुत बड़ा दिल का है, जान ठीक है, ठीक है। सरदार जी के नंबर हम देते हैं काका। मिलेगा, मिलेगा। सरदार जी के नंबर, कब हो सरदार जी? नंबर नहीं देगा झुग्गी वाले ने। सरदार जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। हमारे मोहल्ला में सरदार जी है, तो हमारा नंबर दे भाई, कोई मुसीबत पड़ेगा तो हम पूछ नहीं, नहीं, अरे नहीं, एकदम बढ़िया आपका वो होए, कौनो दिक्कत ना ले, नंबर बहन दिया जाता है। और घूम ले हो सरदार जी, चला झुग्गी। घूम लो सरदार, पूरा बहुत बनाए यार सरदार जी, वैसे मान के चला यार झुग्गी में। यार, आज चोरी करे चला यार, बिल्कुल, बिल्कुल। झुग्गी में यार घूम ले, अब चला चोरी करे चली कतो यार। चोरी हमारा कहीं यार। नहीं काका यार, आप सबके बताए हैं यार, आप सबके चोरी करा जाए, बड़वार चोरी करी हम लोग यार। चोरी के बात कर रहे हैं तो भाई। सरदार हमारा बहुत दिलेर आदमी है, गरीब आदमी नहीं तंग करत। नहीं सरदार, कौनो दिक्कत हो काका बताया। चम्बल एरिया पूरा हमारे यहाँ। ई सरदार पिकअप दे दे है गरीबन का का? हाँ, हाँ। सरदार, सरदार। सरदार हाँ। देने आता है। जो नहीं सब इतना बना है। यही नहीं। सरदार। तबे तो हम बड़ा दिल आता है यार। चला फिर आओ, चलिए निकलिए ऐसे ना। आज निकलिए। चला काका, कौनो दिक्कत हो तुरंत बताया, सरदार जी ही रहा थे। नंबर ये नंबर अब आए तो का व्हाट्सएप कर दे। आज बड़ा हाथ मारे का है, अगर कौनो रोडे मोटरसाइकिल वाइकिल मिल गई ना। लड़किया मोटरसाइकिल जौन मिले तौन चुराए ला। जौन करे का लंबा, हाँ, देखा, खर्चा बहुत ज्यादा है, जानता है? हाँ, सरदार। हमरे मालिक शादी पड़ी है। हाँ, हाँ। तो हमका कम से कम 3 लाख दे का है ओका। कहो, सरदार। कमल सिंह। हाँ, सरदार। तोहार का खर्चा है? हमारा खर्चा बहुत है, सरदार। ये बतावा, हम एक महीना नहीं निकले बहरे। हाँ, सरदार। ये ब्रिज उरिज काहे बनवा जात? सरदार का करी, जब तू रहबे ना भैया, अकेल हम थामी ना पाए। ई डंडा सब में का खड़ा है? ये लाइट लगी है सरदार, है में। लाइट? हाँ। अरे सरदार, तू हरदम जंगले में रहा है, एकदम मूड खराब हो गया तो। अरे तो का खुल्ला पुल बना है, पुल। तो ई इतना पुल काहे बन गया? अरे ई जब तू गए रहा हुआँ एक बार दुबई ना, हाँ, हाँ। तबे बन गवा। हम कहे सरदार आज इन्हें गड़िया में चाप देइहैं तोहरे सबके जौन पुल बनवाता है। आए के बाद तुसे बतउबो नहीं बे यार। सरदार, एको बार हमारे ध्यान नहीं आए हम बात का, मैं नहीं बताए। कै पुल बन गया है? एक, दुई, पाँच। हाँ, पता, एक पुल है। लेकिन अरे सरदार, ई चश्मवा जौन लगाए है ना, एकरे पूरा बड़ा पुल बना है। देखा, एक पुल है। देखा कि ना? लेकिन बीचों में काहे डंडा काहे खड़ा कर दिया? अरे, डंडा पावा यार सरदार, पावा। पावा? अच्छा, जैसे अपने पावा यार सरदार, पावा यार। जैसे अपने झुग्गी में फुल्लिया होत है ना? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। कहो डम्बर सिंह। हाँ सरदार। वो पुला के ऊपर का खड़ा है, डंडा ऐसे खड़ा कइके? अरे वो मशीन या सरदार, अब पहले वाला जमाना खत्म हो गया। पहले बतावा कि ठेकेदार के रहन? इसका ठेकेदार तो हमका नहीं पता है बे के रहा। एका हमरे दुबई जाए के पहले हाँ सरदार। पूरा एका तोड़वाए दे, ठीक है? एका सरदार देखा, हाँ। ये सरकारी मामला या। नहीं, एका नहीं, तुहिन बोलबे। हम बोल दे। हाँ सरदार, नहीं हम पेला जा। हाँ, पेला जा, चाहे जौन हुआ, एका पूरा तोड़वावा। एकी आवा जावन बंद करा, नहीं तो ई चम्मल घाटी जौन यहाँ है, हाँ सरदार। एक दिन रईस का बस्ती बन जाए तो हमार सबका जुगाड़ कहाँ लागे? सरदार, हुआ तो महूँ सोची थी, लेकिन अब तू चला जा दुबई, हम सब हियाँ गांड दुबकाए के कैसो अपन जंगले में रही थी, का करी? चला, देखी के मैं के हल निकाली। कमल सिंह। हाँ सरदार। एक मोटरसाइकिल दिखा दिया है। हाँ, ये लूटा जाएगा। लेकिन ये बहुत अजीब मोटरसाइकिल है। सरदार। हाँ। बताई तो आ ना है। एकरे पहले हम इस मोटरसाइकिल कबो देखे नहीं। अरे अबे नहीं निकली है। नहीं निकली? सरदार, ये चाबियो लगी है। देखा, देखा, आज के देखा तो नहीं है। नहीं देखा तो क्यों ना है? चला बस, बैठा, बैठा। अरे रुका सरदार। हाँ। चाप दे, इसे कौनो देखा पहले। क्यों नहीं है? क्यों दूर दूर तक नहीं दिखाता है? सरदार, ऐसा कर, ले चले। हाँ, चलो बैठा, बैठा, बैठा। बैठा, बैठा, ए। गेरवा, गेरवा लागत है ना? हाँ, अगवा लगावा। हाँ, जल्दी चला, नहीं तो मैं चाप दे। चला जल्दी, चला। अरे चोर, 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 चोर। अबे, सुरजे, गइया हुआँ खड़ी करे, एक चाबी निकाले है। इतना चोर हियाँ है, गड़बड़, गाड़ी ले कौनो भागे, सब हम दोस्त मिली हुआ। या, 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 या। हमारा चोर है। रुका, रुका, हाँ, अरे, तू मल्ला सरदार, चम्मच सिंह है। लेगा तू। चम्मच सिंह है, का जा अरे, होइए चम्मच सिंह, जहाँ खोइए, गइया के करत है। ए, कौन पर ऊपर तोर पास पूरा इलाका में इधर चला, सरदार का चला पूरे इलाका में। चला थो, जहाँ चला थो, हुआँ चल थो। सरदार के बहुत चलत हियाँ, एक आवाज क्यों नहीं उठावत बगैर सरदार के आवाज। सब कुछ चल के मार दे। देव लुलुरी। उतरा पहले, गाड़ी हमारे यहाँ पे टाइट गाड़ी। कैसे उतरी? सरदार, हाँ। अरे, अब माहौल चेंज हो गया है। तू पहले वाला बात न करा करा, अब पेल के धई देंगे, जानता है? ऐसी बात है? हाँ, एक तो गलती करत है, ऊपर से ओका पेलत है। का भैया, इनके संग गाड़ी पहले बताओ। अच्छा, उतर, ए, गाड़ी से, ए, उतर, गाड़ी से, उतर, ए, भैया, उतर, उतर। का बे? अरे हाँ, ठीक है। हाँ, का बा, बताओ। डाकू चम्मल सिंह को कर दे। ए, सरदार! क्या साइन है? दोबारा कहूँ तो खा गया, तुमका मिला पाए हम। का देखेंगे सर? आया? अरे हम कौन ना है? ये गाड़ी चोरी करता। चूतिया अरे समझ सोचा था हम चले चंबल सिंह के। आया अरे तो चप्पल मार जहाँ को बस चंबल सिंह, हमारा सब चले। तो अरे जहाँ कहाँ हुई चलाया अपन। दादागिरी दिखावा। जा, चाबियाँ ले, ताला पता चल गया। चलिए, छोड़ ले भैया। हाँ, ए, ए, छोड़ब ना। चलो, ठीक है, चलो। यार, मारे हैं तो मत के गए हैं। तबे गरीब बेचारे ना रह पावत हैं। अरे सरदार, तू तो चपवा देते हैं भाई, काहे से? सरदार, सरदार, ऐसा है। हाँ। अब यार, बहुत रिस्क न ले। का भा? चला नदी किनारे कोनो लड़किया चोराई भाई। का? हाँ, हाँ, हम मिलबो ओमा करेंगे। बहुत रिस्क ना है, जानता है? चला, ओकर किन्नी टुन्नी मिल लेबे तो 1 करोड़ रुपया। हाँ, वह ज्यादा माल चाहे और रिक्शो न रहा है हमका तो। मार्केट में ओकर बहुत डिमांड है। बस। चला। सरदार, तू जब तक रहबा, दिक्कत ना है हमका तो। का बताई यार, घरे वाले मार के भगाए देन, पैसा मांगत रहे। ये का करिए? का बताई? सरदार? एक लड़का और दिखा दे। अकेले है सरदार, हिक ले चली जाएगा। हाँ, उठाओ, उठाओ, उठाओ। पकड़ी? अरे उठाओ, बड़ा नाजुक का है, तो किडनी उडनी सब सही होए। अरे बचाओ, बचाओ, चुप। बचाओ। वो साला गुस्सा है कि का जनी कहाँ चला गया, शाम हो गया था, देखा था अब 6 बज गया है, लेकिन अब देखात नहीं, का जनी कहाँ गया है। कहाँ चला गया यार वो भोसड़ी वाला? यही नदियो कइती आए हो, चलते देखी थी। आजकल के लवंडी सारे कोनो भरोसा ना रहा, चाहे बोले सारे घरे भाग जाते। अरे तनी बोले सारे, उनका बोले ससुर के स्कूल जाए पर यार। हाँ। तो लुआ आठे से कहाँ नहीं कहाँ निपुर गया, चला आया, कहूँ देखाते नहीं यहाँ। अरे, कहाँ चला गई सार? सुबेरे से गायब है। कहूँ नहीं देखाता है यार, पूरा घूम के देख ले। यार, ओका पता करे के पड़े यार, ऐसे नहीं देखात सार। यार भाई करब मिलत नहीं ना लौंडवा यार। भाई हरे से पूछे तही, रुक जा। पूछा यार। तीन लोग आए थे, तो लड़का वहाँ टीला पे बैठा था, उसको मुँह दाब के ले गए। कौन कहती ले पकड़ गए? के ले गया? या इधर ऐसे लेके गए। अरे यार, अब का कीन जाए? चला आगे देख लीन जाए, नहीं लड़किया अपन हेराए जाए फिर। चला देखा जाए भाई। चला आगे चला। चुप बे, चुप बे, चुप, चुप, चुप। ए सरदार, नोटवा ना दबाओ यार भाई में। एक सरदार, एक रात में किडनी उडनी सब बेच डाले। किडनी उडनी निकाल डाले। सारा बड़ा फड़फड़ा। जल्दी लेके चला, जल्दी लेके चला, नहीं कौनो आ जाएंगे, चलबो करी। मार रहा निकल गया। ए, चुप। का हाल है? ठीक है। संगम घूम नहाए हुए कि ना? हाँ, संगम घूम। मजा आया है, लेकिन नहाए में। तो कौनो चिल्लाता का सुन, देखा कौनो लड़के को। वो चिल्लाता कौनो यार? ए, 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 हमारे घरे गया। हमारे घरे गया। फिर मिला है। लड़के चुप, चुप, चुप। आज सुबेरे के का मुँह देख के उठा रे, आज वही साहब मुँह क्या कहते तू लड़के चोरी कर दे, मार के पहले पहले अरे माई बाप, माई बाप, माई बाप, हमार बेटवा हेरा गया। ये, ये क्या, ये? अरे बाप। अरे, लड़का चोर है इनका सारे का। अरे, ए, मत, रुक जा भैया, रुक जा, महाराज जी, महाराज जी। पक्का, पक्का, पक्का। अरे, ए, रुक जा, रुक जा, यार, ये हमारे झोपड़ी अरे, इनका बतावा, इनका बतावा पहले। ए, अपने झोपड़ी लड़के चुरावता तू सब। भाई साहब का, इनका बतावा पहले। हाँ, सरदार, हमारे बेटौना चुरावे रहन तो का? हमका जान भाई ने इनका सब मार अरे, कर देते। अरे, सरदार। वाला। अपने झुग्गी के यहाँ ताला उठवा यार। अरे सरदार, जा, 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 भाई, जा। ये सबे बसावे वाला तुम्हें सबे। बता देना, अरे यार, दोनों जने नहीं करता। अरे सरदार, चंबल सरदार। सरदार, इनका भाई पूरा चला। सरदार इनके, ए सरदार, सरदार इनके गाड़ी में डाल दी तब इनके। सरदार, सरदार। जितना सरदार ए सरदार। तो सब निकल ले जाएंगे। सरदार। निकल ले, एक एक लड़के चुरा ले भाई यार। ए भैया, ए भैया, तू लोग जा झुग्गी में। सरदार, आज दिन खराब है, चल घरे। चला सरदार, अपने हवेली चला। नमस्कार भैया लोगन, अगर ये हमार वीडियो आप लोग का पसंद आए हो तो हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें।